हेलो। हाँ बाबू। आइ गएन, कैसी हो? अरे हम तो रहेन रोडवा किनरवा। रोडवा किनरवा तो ऐसे आर पार देखी थे, केउ दिखाई नाहीं परत है। दक्षिण के तरफ ही आओ। अच्छा, तो कौनो जगह बताओ, ई कौनो निशान है? ए, गन्ना उखड़ी है, वही पीछे में बैठे हैं ना। अरे, तो गन्ना इहू बगलिया है, वहू बगलिया है, लेकिन जैसे कुछ निशान बताई दियो कि वही देख के हम चला आई ना, कोई रोडवा रोड बिलगात है ऐसी। अच्छा, नहरिया घूम ली? हाँ, हाँ, तो देखात है वहाँ दे। हाँ, बस उसे चलाओ। आइत है, आइत है, आइत है। रखो, रखो। मजा आ जाई आज। यही बताई ना कहाँ चली गई। हेलो, अरे कहाँ ही? आदे हम आइ गए ही गन्नो लगा। अच्छा, गन्नो लगा पहुँच गए? हाँ। तो देखो, एक कबर बना है। हाँ, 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 है कबर, है, है। अरे, तो कोई ना आवे, रुका, रुका, जो हमार खा गया, तो भगा के लिए उछल दे जाओ। अरे, तब बताओ, ये कैसी आवे खाए? वैसे आवे ना। हाँ। फिर केहू से पूछ लो कि एक ठो ओडा का टावर कहाँ लागत बाटे? ओडा का टावर? हाँ, हाँ। अच्छा, ठीक है, आइत है, आइत है, रखो, रखो, इनसे निकले दियो, कबर है। ठीक है, जल्दी आओ, मेरे डर लागत बाटे। ठीक है, ठीक है, ठीक। हे बाबू, यही गउँवा मा रहत हो? आय? यही गउँवा मा रहत हो? हाँ। हमें एक ठो पता बताई देते हो। देखो भैया, हमरे भूले के बीमारी है। हाँ। हाँ, जोन पूछे को जल्दी पूछ लियो। ना, ये तो छोटा सा पता है, बताई दो बाबू, चला जाइए। कौन चीज? कहूँ ऐसे ओडा का टावर लाग है? कौन चीज बाबू? ओडा के टावर, टावर मोबाइल वाला। ई का हुए? टावरवा हो, जौने नेटवर्कवा आवत है, बड़क के खड़ा रहत है खूब ऊँच। हाँ, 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 हाँ। हाँ, कहाँ लाग है? ऐसे अगवा चला जाओ। हाँ। हाँ। अच्छा, अगवा चला जाई। का करे? ओकरे, हाँ? का करे अगवा? वही जौन पता, पूछेन है कि ओडा का कुछ ना बताएन बाटे भाई। अरे भाई, अब भैया कहना है कि ओडा का टावर लाग है। कब कैसे कह रहा? अब भैया तू ही तो कहेन है यार। हमसे कब कहो? हम कहे तो तुम सुनित ना। अच्छा चलो बाबू, का कुल हटाओ। हाँ? तुमसे ये पूछी थे कि ओडा कैसी कहूँ टावर लाग है? हाँ, लाग है, लाग है। तब कैसे दे जाए? ऐसे सीधे चला जाओ। हाँ। फिर अगवा जाकर मुड़ जाओ। अच्छा, तो मुड़ जाए ओकरे बदिया? कहाँ? अरे वही चीज यार, ओडा टावर लगा, जैसे ओकरे अगवा मुड़ी तब आई। तो कौन जो है मुड़े का भाई? अरे भाई, अब तुहसे हम का बताई, हम ई कही थे कि जौन ओडा का टवरवा लाग है, तू बताओ कि अगवा जाओ, कच्चे है, मुड़ जाओ। अच्छा। ओकरे बदियम कैसे जाए तो का? भाई, हमें कच्ची पर का करे जाए के भाई, हम तो हियाँ अपने काम से बैठा हन, हमें इनका इंतजार करित बाटे। वो हम ना ही कही थे। अच्छा। अब भाई है भाई, तुहसे हम पूछे ना है कि ओडा के कहूँ टावर कौन चीज पूछो, हमरे याद ही ना है भाई। हम ई कही थे ओडा के टवरवा जौन लाग है, है इसी। अच्छा, हाँ, टावर। हाँ, हाँ, बस, लाग है, बस। लाग है, लाग। हाँ, अब याद आवा। हाँ। तो कैसी दे जाई? का करे? का करे, पूछी थे भाई तुहसे हम। तो हमसे का करे पूछो तो भाई? उहे ओडा टवरो लगा पता। अच्छा, टवरो पता? हाँ। ऐसे सीधे चला जाओ। हाँ। फिर अगवा जाके मुड़ जाओ। हाँ, फिर मुड़ जाई फिर? तो मुड़ के का करे भाई? तो मुड़ जाई तो अगवा बताओ। तो मुड़ जाओ भाई, हमसे काहे बताओ तो भाई, हम तो अपन काम से बैठा हन। जाओ मुड़ो, चाहे घूमो, चाहे नाचो, चाहे कूदो, हमसे का मतलब है भाई? अरे भाई, तो तुहसे पता पूछे आए रहे ना। किस पता? ओडा का टावर कहाँ लाग है? अच्छा, ओडा का टावर बाबू, ऐसे कहीं चला जाओ सीधे। हाँ, हाँ। फिर अगवा खूब बांस लाग होई। हाँ, हाँ, हाँ। फिर बांस के अगवा का हो यार? बसो के अगवा का हो हमरे ऐसी? अरे, अब हमें का पता भाई कि बांस के आगे का हो है? तो तू ही तो कहा तो हम ये लेंगे जाए बात है। नाहीं तो हम ही पूछी थे कि ओडा का टावर कहूँ लाग है? हाँ, लाग है, तब हम तो बताई थे लाग है। तब बताओ कैसे दे जाए, बताओ। ओडा टावर अगर ऐसे कहीं आप जाबो सीधा, हाँ। तो अगवा डामर रोड पर एक ठो। हाँ, हाँ। डामर रोडवा के लगा एक ठो बरगद का पेड़ है। वो बरगद लगा, पेड़ लगा पहुँचबो ही, तो फिर एक ठो कच्ची रास्ता कटा है। अच्छा, फिर कच्चियो के कैसे जाए का है? मतलब कच्चियो का करे जाबो? फिर भाई अपने तो बताओ था, ओडा टावर वही ओरिया तो लाग है। ई ओडा टावर का हुए भाई, हमरे इसे तो नाहीं लागे कहूँ। अब भैया तू ही कहे है कि ओडा का टावर यहीं अगवा लाग है, तो पूरा बताओ रास्ता। अच्छा, अगवा लाग है, तब चला जातो इसे कहीं। तब पूरा बतिया बतइबो, तब तो जा भाई। यार, तू का पूछत हो भाई हमसे, कहना हम भुलाए जाई थे बतिया। अरे भाई यार, पकाओ ना यार, कसम से बताई दियो भाई, नहीं तो अब हमार मजा मारब सब बेकार हो जाई। हम ई कहा चाही थे। जावा कहाँ चाहत हो? सुनो, हम बताई फिर से, ध्यान से सुनो बाबू, बताओ, बताओ। एक बैग में बताई दो। हाँ। जैसे ऐसी तोहरे ई ओडा के टावर लाग है। कौन चीज? ओडा के टावर। हाँ, लाग है, लाग। हाँ, हाँ, लाग है ना? हाँ। तब जैसे बतायो कि ऐसे रस्ता चला जाओ, गयन। तो जाओ ना। नहीं तो वो डॉक्टरौ क लगा जाए क है ना। तुहका जाए क है? हाँ, हमहीं क जाए क है बाबू। जाओ, हमसे का बतावत हो भाई, हम तुहार बात सुने करते हैं, बैठा रहे। बताइत ना, तुमसे पता पूछे लिए रुकेन है बाबू। अच्छा, अरे यार, पता पूछे। हाँ, पता पूछे। बताओ तो हमें परेशान क्यों? हाँ। ऐसे सीधे चला जाओ। हाँ। फिर अगवा जाए मुड़ जाओ। हाँ। हाँ, बस। तो मुड़े के बदिया में यहाँ, ओकरे अगवा कहूँ जाए क है? तो तुहका जहाँ जाए क होय, जहाँ जाओ, हमसे का मतलब है? नाहीं भाई, तो वही तो पूछित है, बताओ वो डॉक्टरवा कहाँ है, तो तू कहा तो कि इसी जाओ। भाई, हमरे इसी वो टावर कहूँ ना लागे बाबू। वाह यार, तू यार पकावत हो यार, दिमाग ना खराब करो भाई, बताई दियो यार। का बताई दी बाबू? फिर कहा तो का बताई दिया, यही मेरे यार तू भुलक्कड़ हो यार। हम ई कहित है, सुनो भाई, आखिरी चक्कर पूछित है, बताओ को बताओ ना, हम चला जाब। हाँ। हम ई कहित है कि इसी वोडा का टावर लाग है। मतलब ये मेरे के काव लाग है, ये का जोन बता करत हो? वोडा का टावर जोने में नेटवर्क आवत है। नेटवर्क तो हमरे मोबाइल में फुल है भाई, कौनो चीज के दिक्कत ना है, एकदम 5G पकड़त है, पुल्हा पर बैठा रहित है। तू यार दिमाग खराब कर दो यार, हमसे तुझसे पूछे ही ना है। उन्हों हरामी एक से एक चीज बतावत इनके एरिया के आदमी सारे हरामी हैं। मिल तो गए एक जने। ए भैया, भैया। ये बताओ, ये तुम्हें पता पूछे के रहा, तो ऐसे कहूँ भैया, वोडा का टावर लाग है? आवर आवर यार, हमरे जब भैंसी का हुआ था, तुरंत ओका खोद के गाड़ दिया जाता, वका के रखी यार? अरे भैया, आवर ना है, टावर, वोडाफोन का टावर ऐसी लाग है। अरे भाई, वो कुल समझ गवा भैया, भाई आए रहा यार, कांवर आवर के ले जाते हैं शायद। अरे बाबू, कांवर ना है, हम ही कहते ऐसे कहूँ वोडाफोन का टावर लाग है। अच्छा, लेकिन भाई इतना हमरे दम ना है यार कि हम केहू घर से उठवा लेब, उतना पावर हमरे ना है अंदर। अरे बाप रे, पावर ना यार। हाँ। Tower, tower, tower. Oh no! ना, वो ना है भैया, काहे तू यार दिमाग खराब करत हो हमार बाबू? हाँ। बाबू बताइ दियो, परेशान न करो, एक जने मिल गए रहा यार, उन्हों करल रहे। हम ही कही था भैया ना कि जैसे हम मुसाफिर होई तो हम पता पूछे आयन है। के लापता होई गए? अरे दादा, लापता ना है, हम पता पूछे आयन है बाबू। हम भाई बहिर हन यार, कुछ कुछ। बहिर हो? हाँ। कसके कहे परी? कहो तिया। तो वोडा के कहूँ टावर लाग है? का कहो यार? वोडा के टावर। यार गुस्सा ना लगवाओ भाई, भाई, भाई बात का है, हरदम हरदम पूछत हो यार, जब कही था हमरे भैंसी का और खोद के गाड़ दिया जात है, तब भो। साले यही इलाका में सबका सब हरामी है, सारे का कौन मेर समझाई बहिरा का कि तो कौनो डंडा उंडा लेके, अच्छा रुको बताई थे। ये मिनट रुको बाबू, तो रुका रहे, रुका रहे। जैसे है देखो, ऐसे आओ, ये ऐसे करो। हाँ। ऐसा है, ऐसा है, ऐसा भुइयां में कौनो गाड़ा है, ऊंच कैसी? अरे भैया, इसी कहूँ अखाड़ा ना है कुश्ती लड़े वाला। दादा, अखाड़ा ना यार। हाँ। हम ये कहते ऐसे कहूँ गाड़ा है ऊंच का है। का सारे कौन मेरे हम समझाई, सारे बहे सनाका, एक तो ये फोन पे ले ही। हे बाबू, सुन लियो हमार बतिया यार। अरे भैया, हमको भगवान ना हो जो हमरे आगे हाथ जोड़त हो, ऊपर वाले के सामने हाथ जोड़ो। अरे हम हाथ एका कहती ना जोड़ित बाबू। हाँ। हम कहित है कि ऐसी कहूँ टावर लाग है, ऐसी कहूँ देखो ताको ऐसी। गुस्सा लागे जात है भाई, आसमानों का ताकी यार। भाई यार बताओ, कोई बताइ दियो यार, पगलाओ ना भाई, बताइ दियो। के पगलाए गए? अरे क्यों पगलान ना है, हम ही कहते पगलुआओ ना, हम मैंने तो हमरे गड़िया बैठो, चलो। अब्बे यार, हम इतना हमार दिन गिर गए कि तहार गांड मार भाई। अरे बाबू, कचुआओ ना, हमें बहुत ज्यादा काम है। घाम तो आज निकरा भाई, आज हम नहाब जरूर। अरे दादा, का बताए का कौन मेर समझाई। एक बात बताई भाई। हाँ। हमरे गुस्सा ना लगो तो बताई यार। हाँ, ये बात सही कहो, ये बात पर हम थोड़े सहमत हन। धुस्सा लिहा, वैसा ही ठंडी लागत है। आई रे दादा, का लाओ देखा ही परी मोबाइल में सर्च मार के तो। या का देखो, यही मेर के कहूँ ऐसी लाग है। हाँ भाई, यही मेर मोबाइल अपने भाई लेके देब जरूर। अब भाई का बताई तुमसे यार, बहुत दिमाग हमार खराब कर दियो यार, ज्यादा दिमाग ना खराब करो बस। बताई दियो भैया, इमरजेंसी है बाबू, हम माल से मिले जाइत है। रुमाल हमरे ना है यार, नेटा तो तोहरे बहात है। यार दिमाग खराब कर दीन ये सब यार, का बताई, इनका इलाका हुए कि जैसे कौनो चौदबैधा के इलाका हुआ है। का पूछत हो भैया? कुछो ना है। दिमाग खराब है हमारा। हेलो। अरे बाबा, ये उछन भैया तू। अब पे ये हमारा का पकड़ टंगरिया चीर बहाई दी तहार। अरे हरामी, हमार का टंगरिया चीरबे रे, अपना तो बियर करे बाकी। तब से पकाए ही, कहते इनसे पूछ ले, उनसे पूछ ले, रस्ता में यहाँ आए, एक जन से पूछेन, ऐसे थोड़ा बूढ़ बूढ़ टाइप के रहे, पुल पा बैठा रहे, तो वही पूछे थे यका, तो 2 मिनट में भुलाए जावा करत थी। अच्छा, भुलाए जाते हो? हाँ। वो तो हमार काका हुआ। काका हुआ? हाँ। ओहो, ओकरे बाद वैसे आगे निकरेन, तब ये मिला लौंडा मिला, तो वैसे पूछेन, तो उ सारा सुनता ही ना कुछ, कौनो बात के। हम कही थे कि जाए के टावर, तो उ बतावत है आंवर। अच्छा, अच्छा, वो मेरे बड़के बच्चे लड़का हुआ, वो बहिर है बेचारा। अब एक बात बताई दी, तोहरे लागत है पूरा खानदनिये यही मेर के हो, पगलिया टाइप के, तब ना तू बताई पाओ, तू हूँ ऐसे ही हो, हरामी। ए, नहीं तेरी पुताऊ, तहार खानदान पगले था, हमरे खानदान का काय गरियावत थी रे? अब कुल मिला के भैया हम ये रुकबे न करब, हमार 2 लीटर तेल चला गवा, हम जाइत है घरे। रख हरामी नहीं के। रख। दिमाग खराब कइ दीन हमार, जिंदगी में ना आई। ये फूंक दी, जर जाए।